अरे यार, आज तो पूड़ी बनती। चल, चल, टाठी लेके खाई। धरी ले आई सोहरी, गैस बढ़ा, हमें गैस खतम होइ गया तो तुमका पूड़ी खाए का है, लकड़ी लावा जाए। ये दुख का खत्म नहीं होता बे। अम्मा खाना नहीं देती है। बिना लकड़ी के अम्मा खाना नहीं दे, चल लकड़ी काट के लाई। हाँ, चल कतई जुगाड़ करी। नहीं, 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 सालुंखे, यहाँ कुछ तो गड़बड़ है, जरूर कोई ना कोई गड़बड़। या आगे लकड़ी, अब तो मिली खाए का। एका फारा तो पहिले, तब तो मिली। क्या हुई? अरे बाप रे, इठा नकरी पाई रहा को लइका। का होई का? इठा नकरी पाई रहा को लइका लागे। उठवा ली ने लकड़ी, इतना काम रहा तो तोरे। तुम चिंता न माना, अगले बगल के चोर रही हैं, लगावत हो रही हैं, रुका। मैं कुछ नहीं जानते, बड़ी मुश्किल में लावत हो नकरी, ऊध लगा जल्दी। आज का यार बने तो बहू महकत हवे। आज ललकन का मन रहा है तो पूड़ी यार बनावा है। अच्छा। और अब ये हमरी ही नकरी न हो, नास कटे चोर उठा रहा है। रुका, रुका, मैं बुलावत, रुका। और शिशुआ के पापा। अरे दादा रे। का आय? ये देखो लकड़ी। ए माँ के। तेरी बहन को। हट बे।